अरे हमार अम्मा। अरे मझली, आखिर तुम खाली रोइबे कि बतियो बतइबे, का भय? आ का भय का अम्मा? मने देखतियो ना, आई गा बई गा लइका ससुरे से चली आई सीधा नैहरिया, लागत है कौनो बतिये है। आ जाओ जिज्जी, एक हाथे ताली नाई बाजत, कौनो बात जरूर है। हमारो दादा, यह रूप मा हमरे घरे कब्बो बहिन बिटिया नाई आ रही, जैसे ये नाव बोरी। मने बताओ, ससुरे से बैग लइके चल दिही। खाली ताना नाई सुने आई भौजी तोरे लोग का। ई तो नाई सोचती कि नंदिया का हाल चाल पूछी, काउ भय, काउ नाई। अच्छा सुन, सुन, अगर भौजइया कुछ पूछिहैं, काउ भय, काउ नाई, तो खुल के पूरी बात बताए ना, नाहीं तो बाद मा मजा लिहैं। ताना मारे में बड़ी आगे ही सब है। काउ भा है, हम महतारी होई, पहले हमा बताई दे। अम्मा हो, पटकी पटका कई के अपने घर से आन है, बुढ़ियो को मारन, मरद कूचन। गब्बर उ ससुरिया का मनई पेलावत रहे रकम रकम कई तुहाय। भैंसौ लीलत रह्यो जतने में घर का मनई पूरा खाए अकेला एक थरिया। पटक पटक मारे करती सबका। का रे अम्मा, सबही दोष अपने बिटियन का नाई दियत, त अपने बिटिया के दोष देत है। कहू तो हम ही लागे लौटी जाई। कहाँ जाबू तू अइया? कहाँ जाबू आखिर बताओ? हे ललकी दखिनहिया, लागत है बूढ़ा कुछ कान भरत ही अपने बिटिया के लिए। तो का करे, हमरे लोग यहाँ ठाड़ है, या चली आपन काम देखा जाए। कुछ सच्चाई वो बतावे ना पहिले देख लिहे जाए। और का जीजी, देखतो ना बूढ़ा सिखावत ही कुछ। आ जीजी जानत ही हो, गब्बरी रही नैहरवै से, ससुरे में झंडी गाड़त ही। कोची का घर भरे का ही, नैहरे में ठिकाना हेरे। हमारो दादा, चली हमार भाग चला जा, सुनबे ना करो कुछ। अरे ऐसे कैसे? मने ऐसे कैसे भाग जाबो दादा, नंदी हुआ यहाँ ही यहाँ तक। अब्बा अपने आगे बिटिया बेटारो हैं जीजी, बियाह गौन करा जाई और यह हाल अपने बिटिया क होई, तब का करा जाई? अपने ऊपर लइके सोचो कुछ। तब और का जीजी, आखिर हमरे लोग के आगे बिटिया ही, हमरे लोग के बिटियन के ऊपर ही कुल पड़ सकत है। अच्छा रुक जा, तो हम कुछ पूछी, देखी बतावत ही। हाँ जीजी, पूछो, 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 हमारी जीजी तोहरे हिम्मत है। को हो मझिलको नंदिया, ऐसे बिलुक्का चुअइबू कि कुछ बतइबो करबू? का होई रे अम्मा, देख भौजइया पूछत ही खुद खुद। हम काव कही अइया, एतना सुतार परिवार पायु, अपने घरे दुआरे का खाए नाई पावत रहिउ। अब यार वार हेल कमारा बेल भयु बैग लइके डुडुआओ। जाओ, जौन अकिल मा आवे तौन कहो, हम नाई जानित। तो अम्मा तही तो सिखाए है कि भौजइयन का पूरी बात ना बतायो। अइया नहीं का बात कहूँ छुपत है, तू छुपाई लेबू लेकिन छुपी नाई। तब हट अम्मा, हम भौजइयन से अपने सच्चाई बतावे दे। काव तोहरे लोग पूछे पूछे करे हायु, ओकर कोनो मर मदद करबू कि मजा लेबू? ओ देखो अम्मा, मने तू कौन मेर जान गयो हमरा न का? अब काव मने मदद करब तो उनके ससुरे के मनइन का नहीं घज्जा कूचे लागब का, जैसे कूचे कूचे करे रहा थी। हाँ, जहाँ करे लायक रही तहाँ करब। हाँ तो ई कहो ना कि करब, हम तो जानी कि मजा लेके वत्ते हो जाबू बिटिया क हमरे। अरे अम्मा, पूछे पछोरे देउ का भा का नाई दादा, काहे मजा लेब, सबके बिटिया ही सबके आगे पड़ी एक दिन। तब और का, आज केहू के परिवार सताए रहब तो कल का हमरो बिटिया वैसे सताई जाई कहूँ। अरे दादा, अकिलदार तो तोहरे लोग हइये हो, काव कहा खाए। यही सही गही का ससुरिया मा बितावती हो, लेकिन हम अपने बिटियन से मजबूर हई। बिटिये हमार अपने ससुरे टिक नाई पौती, भागी भागी जब मन कही बैग उठाए लिहे नैहरे चली आई हैं। हम काव बताई, या नहीं का सुतारे अपने घरे का खाए नाई पावत रही, गही ससुरिया के मनइन पर रुआब जमावे, अधिकारी अधिकारी हुआ। कई अक्षर तू पढ़े हयू, कई पैसा तू कमाती हौ? जब तोहरे ससुरे का मनई तुहा खोपड़ी पे चढ़ाए हैं, जवन मन कहा था पियलत हयू, मंगा मंगा लीलत हयू, जवन मन कहा था तनिक घरी पहिने ओढ़े का पाई जाती हयू, तो अइया नहीं का तहार विनाश काले विपरीत बुद्धि होइ चुका है। तू ऐसे बैग लइके डुडुआओ, अपने करनी के फल पाओ तब बहनी का है। अब तहार कहूँ तुहे नाई शरण मिली। देखी थे कवन नाता बात किए तुहे राख पइहैं। आ जाओ अम्मा, के राखी? बहुत करिहा साल साल भर सभै ओसरी पारी राख लिहा, जिंदगिया भर नाई। ओ बहिनी मझिलको नंदिया, आखिर बतैबू? आ दादा, सुइया तहार थमत नाई है। भौजी हो, हम तनिको नाई जानत रहन, हमरे नैहरे का मनई उल्टा हमार गलती निकाल दी है। क्यों नाई आपन है? अच्छा, पहले तू आंसू बंद करो, रोए बंद करो, नाई तो वैसे तोहार आँख कमजोर है, तोहरे चश्मा लाग है। हाँ तब का, रो गाओ ना बहिनी, दुई कौर पैबू, तोहार भौजाई हमें नाई ही। केहू जनी ऐसन करब तो कहो, तू खाओ, तोहार यही ठिकाना लगाई दियब। लेकिन बहिनी ज्यादा दिन का कत्ती नाई। हाँ दादा, रोइब गायब बंद करो, चार जनी देखी हैं, अब मजा ली हैं, जो केहू आए पाई हैं। यह कहीं मार कूच के खदियरी हैं। अरे हमार भौजी लोग के करे हिम्मत है कि हम मार कूच पाई, हम उल्टे कूच कूच आ हई। हले रोइब बंद कइ दिहन। अच्छा चलो रोइब बंद कइ दियो तो ठीक है, पहले ई बताओ कैसा बात बाझा तोहरे ससुरे? ये हमार भौजी गलतिया तो हमरे रहत है। अरे हमार अइया तोहरे सुखरसिया दाबे है, सुखरसिया। सुख के गगरी मा बोरी हू तब ई तहार हाल है। परि गए होतिउ केहू किहाँ, मरतिउ खाए बिना दिन भर। तरस जातिउ एक ठो लूगा बिना। अरे अम्मा, रहे दे अम्मा, गलती होइ गए, हम दुइ रोज और रहि के परो भाग जाब अपने घरे दुआरे, लेकिन हम ई ताना नाई सुनब। बहुत ताना मारी, पेट भरि गा हमार। अम्मा, तै जानत है हमरे केतना असकित है, खाए का हमार मन कहाला हरदम हम सूती बैठी रही। जाओ बहिनी, ऐसे दतुलो बहिनी है, ऐसे तुहू है, ऐसे सब है, जय जनी है। हम काव बताई, जकरे बिटिया नाही तहिक नीक है। आ काय अम्मा, तो और कचवाए बाटे, आज रह लेव दे, बिहान रह लेव दे, परो चली जा बस। मन बढ़िनियो नहीं का, ऐसा तहारा मन बढ़ा है। अब देख लो भौजी लोग बा, हम फिर रोवे लागब। आ रोओ चाहे मरो। देखत हो भौजी लोग, ई कैसन महतारी बा, ई तो चली जा उल्टा हमरे ससुरे तो हमें निकरवा छोड़ी। अइया नहीं का खुदे निकरि गए हो, का निकरवाइब? सबका महतारी वती बिटिया को अरस लागत ही, ये हमरे ससुरे के मनइन को अरस लागत ही। हम बाऊ अपने ससुरे नाय रह पाइब, सीधी सी बात, तो हमार सैत के बनावे खियावे परत है, कपड़ा लत्ता धोवे परत है, घर द्वार बहारे परत है, हम नाय रह पाइब। कुएं कुएं हो लिया। अब सुनो भैया लोग, बहिनी लोग, ससुरिया मा बैठ के खावा चाहत ही, तनिक कमेंट मा बतायो आप लोग तो कि इनका बेजाहा है कि नाई। हमरे लोग देखो अपने ससुरे में कस टिकी है, एक एक साड़ी में रोज देखत होबो, चार बात सासु का बर्दाश्तो करी था। अगर भाई केहू का नंदी हमेर करत ही, तो अपने अपने नंदिन का हर भौजाई पहिले समझावे के कोशिश करेउ। अरे बड़की भौजी, हमार दुखा नाय जान पावत हो, हमरे लगे एक्को रुपया नाय रहत। हाँ, हाँ, ऐसे कहि दो, हमें खानवो नाय मिलत हवा, कपड़वो लत्ता नाय मिलत हवा। अइया नहीं का, का करबू रुपया पैसा अइया? मने दादा, हमरे लोग का रुपया धरे रहित हो? अरे भौजी, हम अपने नंदियन का दाज वह दीत है, नंदिया रुपया पैसा धरे रहत ही, रकम रकम का पहिनत ही, घूमत ही, खात ही, टहरत ही, जामन कहन के लका मर्द घुमावत है, टहरावत है, हम अपन दुख कैसे कही? ओ देखो जीजी अन्हा, ये मोरी मैया, अब ये नंदियन के दाज दी हैं, तब तो हमहू ललकी दखिनही दतुला बहिनी के दाज दे के जाई नैहरे परी रही, का करे खाए। अब भाई हमरो लोग का नंदी हुआ दतुला बहिनी, 6-6 महीना, 6-6 साल यही नैहरे में टिकी रहती, ऐसे कि तो हमरो लोग करी जाई नैहरे में टिकी रही। मने हाँ, जब नंदी के दाज दिया खाए तो सुतारे दी। अइया नहीं का नंदियन का दजवा दिया तिहाओ, तो ई बताओ कि तहार नंदी 1 रुपया के हिसाब मर्दन से ती लिया थी? काव लिहा मर्दन से हिसाब, कमात धमात ही सब। अब बहिनी तोहरे खुदे अकिल होए के चाही। जब अपने नंदिन के दाज दिए थी अइया तो कुलमा दियो। हाँ, तहार नंदियो बैग उठा के मुड़े भाग आवत ही, और घर भरे मा सबका कूचत ही और कूच के आवत ही। माँ सहित के खाली बनाए खवावे के बा, वही में फाट रहा था तहार। हम केहू नौकर नाई होई। यही नाते चार अक्षर पढ़ब लिखब जरूरी है। तू ही वाला मनई कहा ना केहू नौकर नाई होई। ससुरे मा काम करो तो नौकर होई। यह पढ़े लिखे नाई है, अंगूठा टेक हई, गंवार हई, लेकिन ससुरे मा काम धाम करी थे तो ई नाई कही थे कि केहू नौकर नाई होई। और तू तो दुई परिवार में बियाहल हुई हो, तुहे कौन काम परत होई? अरे या करिया घरिया दिन भर चाह रिया, पानी रिया, कौड़ी रिया, पकौड़ी रिया, पियले बिना तरसती, तब मजा आवत। लीली लीली बौरवाए हैं एकरे ससुररिया के मनइया, पकड़ के लीदिया कुलिन का निकारे के चाही, कुल आए के काहे ना एका कूच दिया था, कूच के एका बस सुधार दिया। ई आजे निकल जाए, हमरे घरे ना आवा, हम ऐसन बिटिया काम नाई है। अरे हमार अम्मा, राख हमें दुई चार रोज इज्जतिया रह जा, चुप्पे से चली जा, मना दना मर्दे का अपने, ना नकिया कटवा ले हमार। सही बात कहती हमार अम्मा, भौजी लोग तोहरे लोग, हम अपने नंदी नंदिन का दाज नाई देखा बा, उनके लोग पढ़े ही लिखे हैं, रुपया पैसा कमात ही, सही बात है, एको रुपया मर्दन से हिसाब नाई करती। ऐसे पहले उनके लोग नाई नौकरी चाकरी करत रही, तब वो एको रुपया मर्दन से नाई मांगत रही। हाँ तो भैया, पढ़े लिखे ही उन्हों लोग के विचार है, ऐसे तो उनके घर के मनई ने का हरदम मरबू, कुचबू, डेरवैबू, धमकैबू, तब अइहैं लश्कर, लश्कर अइहैं लदिका सभै वहीं, ओकरे बाद तोहर हिसाब अच्छे लिहैं, घबराओ ना, जौन तू लीली लीली बौरानी हो, उन्हों लोग के रिसा है, गुस्सा है, तोहरे ही भर नाई भैंसऊ। करिका ससुरे के मनइन के ऊपर ये हावी भई ही, अधिकारी बिटिया भई ही, गही डरवावे सबका अइया। जैसे तू गब्बरई देखावत हियो, वैसे अइहैं उन्हों लोग, ओकरे बाद तोहार हिसाब लिहैं अपने अपने मर्दन के साथे, घबराओ ना। अरे हमारे भौजी लोग जानत ही, एक दिन से दुई दिन अगर नंदिया रुके लागत ही तो हमार छतिया फाट जात है। जुरते मूड़ पिराए लागी हमार, करिया दिया कहर कहर काम करब। हाँ तो अब की तोहरे नंदिन का फोन नंबर हम धरे रही, ओकरे बाद कही सबसे। वैसे बेचारा लोग नाई झकती, हम आप लोग के दतुला बुआ का मझिल के बहिनिया होई। भौजी लोग हो, हमें बहुत बड़ा सबक मिला, हमें अपने गलती का एहसास होता है। हाँ बहिनी, तो तुहें अगर अपने गलती का एहसास होता तो चलो दादा, बनाई था खाओ। और सुनो, जब तुहें सभे देखे सुने आए रहे, तब तो तू बड़ी हुन्नरी, बड़ी दिमागदार है, बड़ा अपन बड़ाई अपने मुँह करत रहे, हम कुल संभार लियब। तो के देखी थे पेले बहाए यू ससुरे के मनइन का। इतना सिधाई फायदा ना उठाओ ना, जितना नंद नंदोई सब है, सब आई है तुहें सुधारे, घबराओ ना, कुल का कायदा कानून होत है। अरे हमार भौजी लोग, 2 से 4 रोज क्यों नाई रुकती, 2 रोज, 3 रोज, 4 रोज, बस ऐसे इहो नाई कि आवा 1 महीना, 2 महीना, 6 महीना या साल भर रुका, जैसे सबका नंदी आवती हैं। भौजी, हम अपने गलती का एहसास होइगा, हम जाब, अपन परिवार संभारे रहब दादा, नाई तो बाद मा हम्मा बहुत पछताए का परी। हाँ, ये एका जाने रहा, जतना ससुरे मा तहार मौज है, वतना तहार नैहरवा मा नाई रही। चलो, जौन आटे जूरे ली लो और लील लील सूतो। जा अम्मा, त महतारी होइके एतना बोले हम्मा, हमार तो वैसे दिमाग खराब है, का करी। भैया लोग, बहिनी लोग, यह वीडियो से यह मैसेज दिए के रहा कि अगर गब्बरई देखावे के है, तो अगर ससुराल के आदमी ठीक ठाक मिला है, तो बाबू नियमर होइके रहे दादा, गब्बरई ना देखाओ, आपन जिंदगी 4 दिन का है, आराम से काट लियो। हाँ, यो अगर एको रुपया नाई मर्द कमात है, तो करेजा ना नोचो। देखो, इहो कॉमेडी वीडियो समाज के ऊपर हमेशा बना करत है, समाज में का होत है, का नाई, वही के ऊपर ई सब वीडियो बनत है। और हम ही भर नाई, और जितना भी चैनल वाले हैं, वनहु नंदी भौजाई लड़ाई, झगड़ा, किचकिच, मार, पिटौवल, गरियौवल कुल करत ही सब है। हाँ, सामाजिक वीडियो है, समाज में जैसन होत है, वही के आधार पर बना है। यह वीडियो के माध्यम से यह संदेशा दइगा है कि अगर ससुरे का मनई नीक मिला है तो ओकर गलत फायदा नाई उठावे के चाही, नाई तो अगर तू गब्बर बनत ही तो सब गब्बर है। गब्बरई छोड़ा उठी 5 मिनट मा। सीधे अंगुरी नाई घिउ निकरत, तब अंगुरिया टेढ़ करे के परत है। चला हो मझिलकौ नंदियो, अपने करनी के फल भोगत हो। केउ भोगावत नाई है, खुद भोगे वाली में से हो, वैसन ऐसन काम कर डारत हो कि भोगो तू। मने यह अम्मा ठाड़ ही अंगवा पूछ लियो, सोटा उठा के मारतो रही हमरे लोग पतोह होई। अरे अब तो तोहरे लोग घर सही पइहाँ है, गब्बरिनियो। अरे हमार अम्मा, अरे हमार भौजी लोग, हमें सबक मिल गए। हम अपने मर्दो करेजा नोचत रहन। तब तू अपने मर्द करेजा नोचत हू, तोहरो आगे बहिनी बाल बच्चे हैं, उन्होंने तोहार देख के ऐसे सीखिहैं, तब बड़ी होइहैं उन्हों अपने मर्द करेजा नोचिहैं। हाँ दादा, ऐसे सिखबे करिहैं लड़के वाले, जब ये जौन अगवा करत ही इनका देखिहैं। हे हाँ भौजी लोग, हमहू अपने करम पर रोइत, हमरो बाल बच्चे रोइहैं। और का, एक एक पॉइंटिया तहार सीखिहैं तो वैसे जाके अपने घरे करिहैं। अरे हमार भौजी नाई अकिल है, का करी, क्षमा कर दो, माफी दियो। अइया नहीं का, का भौजी लोग से क्षमा माफी मांगत हो, जाओ ससुरे के मनइन से मांगो, जे अतना तुहा खपड़ी मुताए हैं। अरे हमार अम्मा, केउ नाई, केउ नाई मुताए हैं, अघवाई दी हैं, वनहु लोग के गुस्सा है, रिसी है, जब ज्यादा कचवइबा तो गोल बनाई का भुबनी फोरिहैं हमार। वह कुल तोहरे साथे होए अइया, तब्बे तू सुधरबू। अरे हमार अम्मा, पढ़ा लिखा मनई बड़ा होशियार हुआ था, तब तक समझदारी देखावा था, सर से ऊपर होई जाई तो हमार जौन नरक होई। ई वीडियो जतना भौजाई ही नंदी लगे शेयर करो, जतना नंदी ही भौजाई लगे शेयर करो। ये हमा यह देखाई गया है कि हमरे मझिलको जौन है यहाँ ही नंदियो, ये बड़ी गब्बर ही। ससुरे के मनइन का मारे, पीटे, कूचे, जब्बे मन कहा था तब्बे या चालू कइ देत ही। ये माज सहित के बनौहू खेहू में इनका छाती फाटत है ससुरे मा। भैया बहुत पढ़े लिखे परिवार मा पड़ गई, सिधाई का फायदा उठावत ही, सब बहुत हैं समझदार। आप लोग कमेंट बॉक्स में बतावा जाए कि इनका गलती है कि नाई है। अरे हमार भौजी लोग, हमरो नंदिये उंदिये बहुत ऊ ही आई हैं, हमार एक करम नाई छोड़िहैं ददाई, अब हम नाई ऐसन करबा, हमरे रिसिया है तो अनहू लोग के है, हम बहुत अगिया मूते रहन, घड़ा भर का दबाए रहन रे भौजी। चलो बहिनी, तोहरे पाप का घड़ा भरी गए, तोहरे सासू इतनी नीक रही, एको बात नाई बतावत रही। हाँ, बस यस पाप का घड़ा भरा तोहरे कि फोनवा कई दिहल गए, बस वही फोनवा में कुल पता चली गए कि काव तू झंडी गाड़त हियो। हमारो दादा चित से निकल गई अब ये। अरे हमार भौजी लोग, विनाश काले विपरीत बुद्धि, अगिया तो मुतले रहन। पूजा पाठ करे, भूखे प्यासे नाई ऊपर वाले तोहरे ऊपर खुश रहिहैं। तहार रसिलका चिजिया ऊपर से देखत हैं। या भौजी, हमरे बाल बच्चन से केउ बियाह नाई करिहैं, डरइहैं दादा, महतरिया कुल ढठिया सीखे होई, नचकेरे के मनई तो नहीं करिहैं। कुकुरे का पूँछ सीधा नाई हुआ था मझिलको नंदियो। अरे उ तो तू पकड़ मा आई गयू दादा। अब तो हम तोहरे नंदिन लगे फोन लगाइब और कहब कि दादा तोहरे लोग नैहर कत्तई न छोड़ो, आओ 4 4 6 6 महीना रहो, देखिए का बुजरो पूँछ उखरिहैं, घबराओ ना, उन्हों लोग कहा कहा है। अरे हमार भौजी कुछ ना फोन करे, तब तो हमार मस्ती पची जाई। चौथे पचे दिन से हमार मुँह बने लागत है। सझवा का थी भिनहवा सब जनी भाग लेत ही, नीक रहत है। मने तब तू ही गब्बर ही हो। अरे हमार भौजी, हम कैसे दतवा चियार चियार फिर बतुआब, कौन मुँह लइका को करमवा नाई कहू छोड़े है। चलो दादा, पानी धानी पियो तू। आगे भैया मैसेज दई जात है कि जेका ऐसन हरहट मेहरारू मिलल ही हुए, छिपाओ ना, सारी बात बताओ उनके। काहे से कि जुर्म जतने सहबो उतने बढ़ते जाई। ई जिज्जी का परिवार हुए, कार्टून कॉमेडी वीडियो हुए, समाज मा जौन कुछ होत है वही पर ई वीडियो बनत है। आप लोग का तो पता है। चला जात है, अगले वीडियो मा मुलाकात होई। ललका दखिनहा बड़की जिज्जी, जेही केहू के चैनल मा देखो, इहे कुल मेर कहानी देखे के मिलत है। सही बात है। ललका दखिनहा बड़की जिज्जी, समाज मा जैसे होत है, उन्हीं के ऊपर वीडियो बनावेली। और हमरे ही चैनल में ना, सबके चैनल में है। हे भैया लोग, का होई मझिलकी के, ससुरे से लड़ वड़ के आए बाय। भैया लोग हो, अब ये चोखा ऐस मुँह बनाए के बैठी ही, कहत ही हम कौन मुँह लेके अपने ससुरे जाई, कौन मुँह सबका देखाई। का भा बहिनी, मने कवन दिक्कत है, काहे नाहीं टिक पावत हू तू? अरे खरहरी मर्दे, हमरे तो दखिनहिया बतावत रही, और तोहरे ललकौ ठाढ़ी रही वहीं। जब ई आइस बैगवा मुड़वा पे लादे, तो मनो बड़किउ भौजी वहीं रही, अम्मो रही। सुनित है एकर जांगर नाई अमात है, सबका मारे पीटे, जब्बे मन कहत है तब्बे दौड़त ही, टेढ़े टेढ़े हरदम बोलत ही। अपने ससुरे के मनइन का एकदम दबाई दिहे ही है। आ जाओ भैया लोग, तोहरो लोग भौजी का बात हरदम सुना लो। हाँ भैया हो, हम कुछ नाहीं जानी था, हम्मै दइ दियो तू 5-6 हजार रुपया, हम घर छोड़ दी। जाओ ललचा, पैसा के नाते देखो तू काव काव करम कर डरबू। बड़ा नीक बनत हो कि हमार हलिया नाई का जानत है, तू जैसे बिगड़ी हो दादा, नाक कटइनी हो और नाक कटइबू, घबराओ ना। आ जाओ जिज्जी, जिज्जी, रुपया का बड़ी भूखी बा, इज्जतियो बेच दी कहियो। अब आ गओ दादा, तोहरे लोग निहाई थी हो। इज्जतिया बेचे का कि बेची, जहाँ बेचे का रहा, ना बूझे वाले ना बूझे, कुल बूझे था। आ चुपाई मारो अनिहारे खाब एक दिन अजोरे देखात है। कहियो सुनाइन परी, सुन के इस मौज ले लिया जाई। दे दे भैया, मांगे थी दीदी रुपयवा। देखो बहिनी, पांच बहिन हमरे हई, उन्हन अपने घरे दुआरे ही। तोने में से ये मझिलको हुआ लड़ झगड़ का हरदम रुआब जमाए का ससुरे के मनइन से भाग यही नइहरे। और एक ठू तू हो, हरदम यही छाती भौरी दरत हू सबके। और एक ठू जौन छोटकी बा, ओकर चर चर छह छह बियाह करन, ओहो अभी यहीं परी ही। जाओ भैया, दसो अंगुरिया तहार घिउ मा है, पैसा पैसा बरसत हो, हमहू के दे दिया करो। ऐसे तू अपने ससुरे में करत हू, ऐसे पैसा से तहार घाव नाई भरत है। देखत हू हमरे लोग का मेहरारू एक फूटी कौड़ी नाई पावत ही, तबो खुश रहत ही, तो कम से कम अपने भौजइयन का देख के तो सीखो। भैया, हम तो जानी तो उनके लोग धरे उठाए रहत ही। एक चवन्नी, एक चवन्नी से मतलब ना है हमरे लोग के मेहरारू का। जान परत है लूट मार, लूट मार के बखुला उठा है, लूट लियो, लूट लियो, पैसा, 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 पैसा। खरहरी बाबू, हमें तो बड़ा टेंशन है हो। अबहीं तो एकरे यहाँ आटत बा, जहिया ना आटी तहिया ही का करी? तहिया देखो नाव रोशन करी, शुरुआत होत है। आ जाओ भैया लोग, इतना ताना मारी डारे दादा, ऐसे बढ़िया हम जात है अपने घरे दुआरे परी रहब। कल ही एहसान है, वह दाल भात तरकारी, कबो तरकारी रोटी, अपने ससुरे रहन रकम रकम का है। ली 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 ली, बरुआन रहन। बहिनी हो, अपने भविष्य करती धरे हई थोर बहुत कि कबो आरामी बेरामी होई गए या कबो कोनो दुर्घटना साथे घटी गए तो चार पैसा रहे दर दवाई कत्ती। कहूँ कुचरा लइका झखरा लइका बाहर ही नाई जात हो नोटवा। हम नाई समझ पाई थे एक बैग कैसे बिगड़ली। जाओ भैया लोग, तोहरे लोग का नाई पता रहा, बिगड़ैल हम बहुत रहन, न कि हम दम मचाए रहन, मचाए रहन, मचाए रहन, धीरे धीरे इतना बढ़ गयन कि खूब नोची थे ससुरे के मनइन का, और नोचाब। हमहू कचरी थे, हमरे तीन चार ठो बिटिया ही जहाँ ब्याह ब्याह जाई है, खूब कचरी है ससुरे के मनइन का, काहे से हमारा दतिया खड़े खड़े देखत ही कुल ना, ऐसा करी हाँ। खरहरी बाबू, चल का अपन काम धाम देखा जाए। देखो निरहू भैया, सुखे भैया सब खेतन तब से लाग हैं। अब अम्मा यह चिल्लाई कि हमरे आठ नौ बेटवन मा खाली दुई मिला लाख है रहन जौन खड़ा होई का बात पियत हाँ। चलो चल के काम देखा जाए। का भा भैया, हमर रुपया पैसवा नाई देबो? नाई देबो तो अब बैग उठाए भाग जाबे से। अच्छा जा, जा तै अब तोर इज्जत बचाव पीछे आपन हम दिए ही नाई गंवाइब। तै जा बैग लइका आज भाग जा, जा भाग जा, जहाँ तोर मन कहे तहाँ तै रहू। देखी केतना दिन कहानी बहबे के, केतना तोका राखी पाई। नौ हाथ के तोर जीभ होई गए त कहूँ नहीं ढेंटबे। और पैसा का चस्का ऊपर से। चली तो वहीं ससुरे के मनइन का फिर करेजा नोचाब, जिया नाई दियब। चलो हो खरहरी हुआ वाली हाल है, जैसे बोवत ही तैसे कटिहाँ। हाँ, होई ऐसन बहिन। देखे रे दतुली भाई मन का, कितना हरामी भाई हैं। का करती पैसवा जौन मांगत रही हूँ? का करित? बार बादे होए करती मांगत रहन, बार बाद होई चुकी है, ये हुआ था। ऐसा पानी पीता हूँ कि मेरा मर्द भी नहीं जानता है। लेकिन परखा वाले परख के तुम्हें झार दीन अच्छे। अरे का कही बहिनिया दतुली, अरे वह फोनवा आइबो काल होइगा। फोनवा आए कुल मिली सुन लिही बतिया, फोनवा कटलो नाई रहा। अगर फोनवा ना कटा हुआ दादा तो कौनो ना जनती हम कौन मेर हई। खबर ढुआई ढुआई देती धरत जात रहन मीठ मीठ बोली का। तोहरे पाप का घड़ा भरी गए रहा, मीठ मीठ बोल के पलझाए रही। तो के जब वही बीच में फोन आए, फोन काटे के भुलाई गई न, तहार 1 घंटा 1.5 घंटा पूरी बात सुन लिहिन, तब उनके दिल पर बीता, अरे दादा, ये तो ऐसा करत ही। हाँ रे दतुली बहिनिया, खूब झेलावत रहन ससुररिया के मनैया न काक डरवाए रहन, कुल डरात हरिया। बस जानत है, इतने में नंदिया का फोन आएगा, जनता है पाँच छह नंदी हमरे यहाँ। बस वही में से एक नंदी का फोन आया है, और फोनवा उठाए के घर वाले काटे के भुलाए गए, बस पूरा बतिया सुन लिहिस। अब पूरा बतिया सुन लिहिस, अब हम जान गए कितने पानी में हई। अब हम का करी रे, बड़ा फायदा होता रहा, बड़ा फायदा होता रहा रे नंदियन से। अरे तो वह तो कही तो तोरे पाप का घड़ा भरी गया, तू आँखी में धूर झोंकत रही, तो ऊपर वाले कहीं न ले जान जाती तार हाल। होई ना दिया भाई, भरे रहा अपन भंडारा, हम जाइत है बैग उठाए के, जहाँ सूझी तहाँ जाबे करब। जाइत है देखी तो कोनो रिश्तेदारिये सही। कलाकार है ये है, रोई देबे रिश्तेदारी में सब कही, "आओ बहिनी, रहो यहीं।" आ जाओ दीदी, वहीं ससुरारी में अपन करो खाओ। अब हत्तरे दतुली के कौन मुँह लइके जे एको करमुआ नहीं घरा भरे के बाकी राखन। हमरे लिए वह ठीक है, बैग उठाई डुडुआई। जा दादा, तुसे निक तो हम ही हई, कम से कम मेल जोल से भौजइयन के साथे अपने रहित है। अरे हम आपन अपने बिगाड़ लिहन। अब पछताने होत का, जब चिड़िया चुग गई खेत, नंदिया मरत ही ना फोनो म सुने होत हमार बतिया, तो लूटी तोका। मर्दा का तो लूटा चाहित हो, लूट लीत, करेजवा नोचि डारब। अरे दादा, अरे दादा, ई कहाँ जाती हो बहिनी मझिला? अरे दादा, ये गबाएगा लइका कहाँ चल दियो दादा? पानी बरसे घेरे आवत है, कहूँ पथरियाए दे राही मा। अरे मझिला, अरे दयू घेरे आवत है, यहाँ कवन अइसन अब आधा आइगा कि घर दुआरवा छोड़ के जाती हो दादा? का भइ रे बहिनी, ससुरिया को मनइया कुछ कहिन है तोरे का? कौनो बात है तब्बे नैहरे भाग आई। या बटोलक माई और बहिरा काकी, का बताई, हमसे बहुत बड़ा गलती भा है। कवना गलती रे, कवन गलती है? अरे कवन गलती बहिनी मझिला, तनी बतौती हो? हाँ, अरे बताओ, जौन समझावे लायक रही, बच्चा अकिल बुद्धि रही तो ओतना समझाइ देब। हमसे यह गलती होइ गए बटोलक माई बहिरा काकी, सुखरसिया हमरे दाब लिहे रहा, सुख से मौज से खाई के, और घरे मलकिन पुरखिन बनी रहन, घर भर हम्मा मलकिन पुरखिन बनाए रहे, मान जान हमार बहुत रहा, अपने चलती हम कुल बिगाड़ लिहन। ससुरिया मा मर्दो कूचे दौरी थे जुरते, ससुइयो का गरियाई थे, जौन रिया कुल बनाए रही थे का खूब लड़कन बच्चन का, और जौन ओकरे कुल आवल करत ही, कबो कबो कुल आवे नी टाइम ना पौती, लेकिन वन्हना काम हमने उते रही थे। तो बहिरा काकी भए अइसन ही कि हमरे पाँच छह ठो नंदी हैं, में से एक नंदी फोन कइ दिहिस साँझे का। अब घरे हम करकच ना धे रहन, अब फोन काटे का मनई भुलाई गए, उठाइन ल बसे धई दिहिन, पूरी बतिया सुन लिही वह। वो जब पूरी बतिया सुनी तो कहीं दादा तुहैं अब जानन तू एतने पानी में हो, आज 4 साल से तू नरक करे रहे, हमरे घर भर का नाई जान पायन। रिश्ता ता नाता तोड़ दिही वनहू कहीं, अब हम तो तुमसे कुछ नाई कबो ना बोलब ना चालब दादा, बोलाव कोशिश ना करे तो हम तो अब नाई बोलाए पाइब, कौन मुँह लइके बोलाइब। अरे हाँ, ललिचियो हमरे बहुत है, जसो से पावत जाइत हो, सस लालिच बढ़त है। और चार ठो गंवारन का बात जरूर सुन लीत हो, जौन वे कह देनी, वो हमरे दिमाग के में बैठ जात है। अब हम ऊ करम कई आहे बटोलक माई बहिरा काकी कि हम ससुरियो नाई जाए लायक है, नैहरेओ नाई, अब हम कहाँ जाई? जब तू यहमा तेज हयू, तो तू कुल मामलम तेज होबू, सती सावित्री बने जरूरत नाई है। ऐसे नाई घर से निकरे निकरे करे हो के होई। हाँ, लेकिन कही था कि जब आपन नाई होइहैं तो केहू नाई होइहैं। का करी बटोलक माई बहिरा काकी, हम का करी? हम बहुत शर्मिंदा है। कैसे जाई नैहरवा, कौन मुँह देखाई? कैसे जाई ससुररिया, कौन मुँह देखाई? कौनो रहिया देखाओ काकी लोग। नात्यो बातें चित से उतरी था। बहिरा काकी बटोलक माई, अपने घर ही लिए चलती, हमें कुछ नाई सूझत है। दादा रे, हम का करी, गलती होइ गए। अरे बहिनी मझिलको नंदियो, इतना जीव छोट ना करो। तहार पीछा कइके हमरे लोग यहीं पियड़े के कोने खड़ी होइके कुल सुनन। तुहाँ अपने गलती का एहसास होत है। चलो तू नैहर में परी रहो, नाई खली हमरे लोग के। नाही रहे दो हमार भौजी लोग, हम वह लायक नाई है कि हमें लई चलो। हम अपने मर्दे बारो बरोबर नाई समझित। ससुरे का मनई हमें कतना नीक मिला रहे, तू ही बखानत रहे, हम खुदा बखानत रहे, ना जाने केकर नजरिया लाग गा, हम कौन मुँह लइके जाई। केहू के नजरिया नाई लाग है बहिनी, गब्बरई कांत हुआ था, गब्बरई करती हो। और देखो गब्बरई करे, गब्बरई और बढ़त जात है। एक जनिक चित से उतरन, अबहीं देखो केकरे केकरे चित से उतरब। अब बहिनी केहू के चित से ना उतरबू, जे तोहरे हाँ में हाँ मिलाई ते तोहरे लिए नीक रही, जे तुहे सुधारे के कोशिश करी ते तोहरे चित से उतर जाई। तो जे होशियार रहते तुहे समझावे कोशिश करिस, जब कुकरे के पूँछ नाई सोझ हुआ था तो वह जान गई कि इनसे बात करब बेकार है। आप सबके राय है, इन्हें घरे ले जाओ, ले जाइत है। आगे से अगर ये फिन गलती करी तो हमरे घर में इनका स्थान नाई है, जाए जहाँ मन कहे बहे में। बहुत से हमार कार्टून चैनल वाली बहिन लोग वीडियो बनावत रही कि भौजैया पीटिस कूचिस ससुरे के मनइन का, नंदिया हरहट नैहरे आ, मने यही कुल टॉपिक पर, यही कुल कहानी पर उनके लोग बहुत दिन से वीडियो बनावत रही, तो हम सोचन ला एक ठो हमहू डार के देखी। समाज में ऐसन बहुत होत है भैया कि जे नीक समझावत है ते बाद में बुरा होइ जात है, और जे नाई समझी ते जिंदगी भर अघाई। हर चीज का दवाई है भैया, मार के आगे भूतो भागत है, तू कहावत है, 1 मिनट में सुधार दिए, मार के नाई, बटोरी के, बातचीत कई के, समझाई के। चलित है, आप लोग चैनल का सब्सक्राइब करब ना भूला जाई और वीडियो का शेयर ज्यादा से ज्यादा करा जाई, काहे से कि समाज में ऐसन होत है। और भैया जौन समाज में होत हो पर जिज्जी उज्जी वीडियो बना ली, आप लोग का खूब मालूम है। देखल जा, समाज में अच्छो लोग तुहें सिखइहें, बुरो लोग तुहें सिखइहें और दोनों जने नीक चीज सिखइहें। लेकिन जौने से आपका घाटा है, वो हमा दिमाग लगाई लियो, जौने से आपका फायदा है, वो हमा दिमाग लगाई लियो। कुछ सीख होत है जौन जीवन में बदलाव लइ आवत है, खुशियाँ खुशियाँ छाए जात है। कुछ सीख ऐसन होइ जात है कि जौन सीख लीत है तो वसे उल्टा और करकच मार लड़ाई झगड़ा होत है। तो समझदार आदमी अपने दिमाग में बैठाए लेत है कि ई तो हमरे लिए नाई सही है। लइ जाओ ये मोटका बच्ची, लइ जाओ इन्हें। हाँ, बच्चा वाली है, जाओ। का हो नंदियो, जौने राही निकर परी हू, है राह ठीक देखात है कि पहिला वाला राह? कि जौने मा सर्वे सर्वा मलकिन बन के राज रजत रह्यू। मलकिन बन के तब राज रजब, जब मर्दो कूचब, ससुइयो कूचब, नंदियो कूचब, नाते बाते कूचब, सबका कूचब, गाँव गढ़ी कूचब, तब कहाँ मलकिन बन पाइत है। आ चलो जीजी, रहिया अपने ढर्रे पर, देखा करो, बिगाड़ी उठी तो बिगड़ले रहिया। दुलरवा इनके ससुररिया के मनइये ढेर कइ दे रे, काहे बौरानी हो, अपन दिमाग खराब करती, तू अपन काम देखो। हाँ दादा, जे बढ़ाए है ते अघा नीका है, तब्बे अखिए खुली।